अरे ललउआ। हाँ? ई तलबवा यार बहुत गंदा हो गया है, एका साफ करावे के रहा यार। एका साफ करा, प्रधान से बात करा जाए कौनो दिन। तोहार पहचान है यार, उठत बैठत है प्रधान के लगे। बैठी तो यार, लेकिन कुछ समझ ना आवत यार प्रधान के यार। एका यार करवा देता ही यार, सब हग हगू कइ दिहे यार, बहुत बेकार लागत, गंधात है यार। कबे चड्ढवा, सुने तोहूँ कौनो दिन हग शौचत रहे में। अरे नहीं यार, गलत सोच आटे था सब। कैसे गलत सोच है? हम एहमें यार तालाब में कहाँ शौचब, काहे? ना शौचबे ना? नहीं। अरे यार, वो दिन पानी ना ला रहे हैं, शौचत रहे। अच्छा यार, लाला, चलो ई बतावा हमका, प्रेमचंद का हाल चाल? देखा, बात के मोड़ दे, प्रेमचंदवा के। हाँ। तू सारे बात मोड़ दे यार, लेकिन एक बात है बे कलउआ। का बे? प्रेमचंदवा जब से शादी कइले है, हाँ, हाँ। ओकर कुछ माहौल बदल गया है। का बात? एक तो ओकरे बबुआ दूसर मेहरारू लियाइल है। हाँ, हाँ, सुने रहे। हे यार, सुने का हकीकत है। और यार, हम इहो सुनी थी कि रतिया में बहुत खट खट आवाजिया आवत। अरे यार, अब नया नया बियाह भाई, तो रतिया में का खट खट ना कर, चूड़ियो खनकत है। चूड़ियो खनकत है? हाँ। सुनाई देत है तोहका? हाँ यार। यार, हम तो पड़ोसी है यार, ना समझ पाई थी, समझ जात है, देखा। तबे चड्ढवा तो ध्यान देते का प्रेमचंद अब यार, अब कोनो चीज खनके या खट खट होए तो भाई कान या सुनाबे करे। जात होए ना थोड़ा लंबा से। लेकिन एकर कनवा कुछ ज्यादा ही सुन लेत है यार। लेकिन एक चीज है भाई, जब एकर प्रेमचंद के घरे में झगड़ा होत है ना, हमको बड़ा मजा आवत है। अरे यार, तू पागल, हम कुर्सी लगा के बैठ के देखी थी। कह दे। हम तो यार देखी नहीं पाई। चूतिया सारे, देखा चाहे। हमें उहे रतिये वाला फुल एंटरटेनमेंट रहत भाई, फुल मजा ले भाई, एंजॉय बपुआ के देखा, ओकरे माई के देखा, ओकरे मेहररुआ के देखा, जवन मैटर होत है ना, चार सास पतोह लड़त हिन भाई, देख लेबे एकदम लागे। बहुत सुकून मिलत हमका देख के भाई। बढ़िया फिल्म चलती है, ऐसे लागे। फिर चला जाए घर कहूँ। एक काम करा। हाँ। आवा चली घरे। हाँ, चलिए देखी जाए का। देखा का पता कल ओकर सास पतोह में झगड़ा भई रही। का पता ललउआ, ये का करते तुनन? देखत ना यहाँ बे बैठा है। सारे हुआँ प्रेमचंदो मेहरारू झगड़ा होता है। का बात कर रही? हाँ। तब तो मजा आ गया यार। अच्छा, मैं बे चड्ढुआ चलता हूँ, देखा झगड़ा। चल, चल तुरंत और चले, चल। चल, चल, चल भाई, चल। क्या सुनो? और का? का करी, चली पहाड़ ठेली? तोहार बेटवा पतोह सबेरे से मस्का लगाए है ना, तोहरे बाकी रहा। का लगाए हैं वो सब? इतना दिन से किचाहिन हो, तोहका नाय पता है, पतोह लिया है रंगबाज। हम चलो खाना बनाओ, खाना वाना नाय बने गई, हम बनाउब ना। चला ठीक है, कहत है कुछ मूड़ बनात है नाय तो। कौनो चीज लियावा जिन, सिर्फ मूड़े बनावा बस। सुन, ढेर चीज लिया, सोनारे खिए गा रहे, उहाँ लेहे, अंगूठी लेहे, हार लेहे, सब कुछ लेहे यही वहाँ। जानता हाँ? पहिले आवे घर के फैसला कर, तब हम मानब, नहीं हम मानब ना। अरे तो फैसला होइन जाए उ तो। तू यहाँ कतिया आवा। बैठा। काव कहे नु? कालिन से झगड़ा करे है, आज सबेरे हमसे फिर झगड़ा कर गए खेते में। हमका कहा, अगर आज खाना न बनाए रहबू तो आज झोंटे उचार के मारब। आवे दे बेटौना का, हम समझा देते ही, हाँ। तो का इहे दिन देखे बरे हम बियाह करे ही बेटवा पतोहू के? समझावा तू, दिन में हम, हाँ, आवत हम समझा देते ही, हाँ। कोई दिक्कत जिन ले तू, मुला तू मुँह जिन फुलाए रहा करा। ये सोना चांदी दे देवा करा, वो हमका झांसा देवा देवा करा, मार बात सुन, सुन, पेंशने वो आए के बा, जानता हाँ? दिक्कत जिन ले, हम आवत हैं, समझा देते हैं उनका सबका। पैसा का हमका दे पेंशन, अब ना उन्हन के दे देबे, उन्हन उड़ाए दे। हम तुहैं निकाल दे पैसा, अब उनका सब ना देबे हम पैसा अब। आज आवत है ना, आज उनसे पहले खरपक्का दोनों जने से कइ ले, हाँ, हमारे चले ओले ना। ठीक है, हाँ, आवत हम आज पूरा फाइनल कइ देबे आज। बियाह कइ को आई है, हमहू बियाह कइ का आई है। ठीक है, आज पूरा फाइनल कइ दे, दिक्कत जिन ले तो। हथवा हटाए लिए का फुसलावत है, कुछ करता नहीं। ए, का करी बताओ? जौन जौन ते कहे ओका ना करे हम। पहले ओका नहीं करे। अब जौन होई के रहा होई गया। इहे फुसलावा कर हमका बस। हाँ, अब जौन सौतेली महतारी है, कुछ जनाए चाहे, हमको कुछ देहे ना आई है, बेटवा पतोह तोहार सिर्फ जानत है बस सब अरे चीज। जानत है ना है, देखा मान लो सब है ना है, अब देखा तो रहा, हर चीज जौन तुका मिले सब कुछ तुका दे। अरे भैया। अरे हरीलाल। अरे भैया हरिचंद। अरे का हाल है भैया? का यार, बुढ़ाई दाव घरे में हरदम घुसुरा रहा, दुआरे कब से आए हम खड़ा ही। अरे यार भैया, जाना तब नई नई हम शादी करे यही यार भैया, समझते ना क्या कौन बात? नई नई दुल्हनिया का? अरे वाह भाई वाह, कुछ खर्चा बर्चा नहीं किया भाई। साहब यार, मतलब खड़े बैठ माले घरे में ही ना। अच्छा, अच्छा। बाहरे निकल तो करबे क्या? अब भाई हम देखते ही यही तू घरे में हरदम रहा थे। और ठीक है सर? हाँ, हम वहू चौराहा पे आज गए। हाँ। एक दोस्त, जैसे आप हमारे दोस्त हैं, हाँ। वैसे एक दोस्त हमसे बताए, कहे, "भैया, वो मेहरारू लिया आई यहाँ।" हाँ यार, मेहरारू लिया आई यही। भैया, हम बहुत खुशी है, दुल्हन बहुत अच्छी लाया। देखे का? अरे भैया, बहुत बढ़िया दुलहिन बा, लेकिन भाई पार्टी ओटी कुछ करा, जानता है कि घबरा जिन, पार्टी देब, काहे टेंशन लेता? हाँ, पार्टी देबइ। हाँ भाई, दुलहिन आई है, भाई पार्टी करा, हम दोस्त ही तोहार। का खाबे पार्टी में? जौन आपकी विचार का, हमको तो वह अद्धी अक्खी दे देते हैं। अद्धी? हाँ, पी ले। अरे, ओका तो वहीं कहबे यार, बसई देबे ओका तो। ठीक है भैया, ठीक है, बहुत चला अच्छा। ठीक है, तू चौराहा पे वहीं रहा भाई, आवत है तोसे मिलत है, हाँ? अच्छा भैया, ठीक है। हाँ, हम चौराहा बहुत खुशी है भैया, हाँ, जान बहुत खुशी है। चौराहा पर रहा, तोका आवत है मिलत है, हाँ? ठीक भैया, हम चलते हैं फिर, हाँ? ठीक है, अच्छा भैया, जय राम। चला, जय राम। का बे आशीषवा? हाँ बे। सुनात त ना आए बे, का आवाज वाज? सुनात नहीं तो का? बे झगड़ा त हियाँ सुनात ना दूर से। हमका त ना सुनात है। हम ना सुनात। ते उन्हें लड़त ही सुनात है, भाई ना सुनात बा। होई वाली बा यार, इतना बे दूर है, ओकर घर बे। बात बात सुन, ते सारे चूतिया बना के लिया यहाँ, और ते जाके देख, झगड़ा होत बा कि ना, और जैसे हाँ। हम? हाँ, तो देख, अगर झगड़ा होत होए ना, हाँ। तुरंते लौट के आए, हमको सब बताए ना। हाँ। अगर ना होत हो, तब बता, हमसे लखत है। ठीक है। जा जल्दी। जल्दी आ जा। सार चूतिया बना के लिया आए बाटे सारे। हम सब इतना खुश हो जाए यार। जानो हो, हाँ, जाते हमार दोस्त लोग पार्टी मांगे हैं, हम जाब तनी बाजार। इही बरे तनी बेर से मस्का लगावत आवत है। यार, मान लो बियाह कई का पार्टी मांगता, देनी पड़े पार्टी है ना। तो जा दे दे फिर पार्टी है। तो कहत रहे कुछ देबू पैसा वैसा? अच्छा, हम पार्टी तू करबा, पैसवा हमहिन देई? यार, जब तू न देबे तो और के दे फिर? कुल तो तुहिन दे दे यही हम। ज्यादा पैसा जिन उठावा। 1000 दे दे बस। 1000 ना मिले। नहीं। तब कितना देबू? 500 ले। 500 में का होए? 500 बा हमरे लगे, ज्यादा पैसा हम ना देबै। ला। अरे, एमे का होए? 500 रुपये में का होए? बहुत होई जाए। एमे कुछ ना, 10 जने। जय राम। मस्त रहा बेटवा। और? कहाँ बुआ के लिया के जाते हैं तू? अरे, बुआ ही माँ मेहरारू वही ने। का बात करते तो मेरा? अरे, तो कहाँ हमरे लगा चला आवत है? डटहिया के लड़के सब छिनरा है का? सब सारे बाबू, कब बियाहवा करा तू बताया ना है? ए, बियाह कल नहीं करे, हाँ? अरे यार, इनका तू कहाँ से लिया यार? एकदम बिलासपुर से। चल, यहाँ भाग, चल, निकल तैं, निकल। अरे यार बाबू, तो ऐसे बता, भगौबा बियाह कैले बाटा तो तू? तो हमसे बात करबे, उनके लगे जाता है, बस ये करे तैं। इतनी तगड़ी मेहरारू लिया आई है। भाग सारी, चल भाग, भाग यहाँ से। भगौबा बाबू अब तू? भाग यहाँ से, भाग। ठीक है, बियाह कैले भगावा, हमरो बियाह होए। जा। कहो, हमरे ई ना समझ में आवत है, तू तो एकदम हीरो लागत है, हमका कुछ नहीं कहता। यहाँ गौना के सारा बेटा है ना, बुढ़वा हमरे के ऊपर काहे नजर मारत है? सब तो ऊपर देखत है। और का? तो ऐसे करते हैं, ते जा घरे में ते। हाँ, हम जाते लौट के, ते जा घरे ते। ठीक है, जा। जल्दी आए। हाँ। चला। चला, तोहरे बहुत भूखास लाग रहा है। तोहर माई उहे रही, ना दे पाई तोका खाना। अरे देहो दिन तो तोका बुलावे। हाँ, तू तो हमार मारे माथा दम कर आया है। ज्यादा जिन बोला। दहिजरू के नाती इनका खाना, खाना। हम मारे लागत ज्यादा। मारे लगे ही। बहुत तुम्हार गाल खुला का? बस बोलो जिन, बता दिया। इज्जत चला, चला, चापा पेला, आवा। भगाई दे नहीं रे, मार के चार डंडा तोरे हम। भगाई देही नहीं घरे, नहीं घरे। इनकर माई जवान जहिल बुढ़ापा, बुढ़वा होए के लिए आए, इतनी मस्त मेहरारू। अरे तो का करी, हमार बाप हमसे जवान हान ले आवे, तो हम का करी? जना बुढ़ौती में उनकरा जवानी छाए रही, इनका पेले खाए के इनका ना दे पाए। बस करा, दिमाग हमार के सनका बता देते। तोहर ऐसे दिमाग ठनका सा। ठीक होए ना। आवा। गा हाँ, वही मोहर माई बैठा है यहाँ। चला दा खाई, खाई। अच्छा, पेट में चूहा टोलत रहे तो का करब, तोका हंसी अगरबत्ती लग मनाउब का? हम सोची अगर बुढ़िया आई हो तो चला बाल ना दे पाए, जवान जहील आई बिया, उदय ना आए पाए तो का ली ले के। अरे जब चाहे हो अपने में मस्तियाँ, तो हमका का खाने तू हमरे गुस्सा जिन लगवा, जान ले तू। बस हमार दिमाग जी खराब करत, चला खा। बोला जिन, बोला जिन। भूख लगी बे, जान ला ना मरबो करब। चला, सुबेरे दोपहर हो गया है, खाना लेके आवा जाए के। एकरे दहिनतिया के पेटन चूहा कूदत बाटइ। मार, मार। जाबू, जाबू। उही से भगवान बे खाना दे, खाना का धुन बहाई दे बाटइ। करम फूट जाए। अम्मा, खाना वाना बाटइ? हम खाना वाना नाहीं बनाए अही। तब का करत क्या बैठ के? हम YouTube पे ललउआ कलउआ 09 के ओदू देखत है कॉमेडी। बड़ी कॉमेडी देखत या तो तू। का हम खाना बनाई देबे, जाए बनाई ना पाऊ, सबेरे में चली गया हुलर्रा मार। जवान जहील या का करत क्या बैठ के तुम यहाँ? सास पे अही तोहार, चाहे जवान हो, चाहे तोहार एक जवानी बाल मार हमरे बुढ़वा भाग के चली आऊ तू। पहिर रही होते फैला के, हमका काहे बरे लिया? का करे ये आया ताई? तोर जवानी ना धरा किन के रहा? जवानी ना जा बनैला, बने तुहू खा, तोहर भतारऊ खाए, तने पेलबे, तने पेलबे, तने खाबे। हम तो तोहर सास हुई, हम करब ना, तोहका बने के ना खियाओ। तू हमार सास, तोका हम दोनों टाइम पर हुलाई। तोहर कर जो है खियावा, हम बैठ के खाब। कैसे कुकुर यहू तू हमार सास हुआ है, ये गया। तही रही होते, का करे बियाह कइ के तही रही। अरे लड़ाई की करत जाते, तोका समझावत है। तोहार कहाँ लड़ाई की करत बाटे? हर जाइयो। सुन, बोल, बोल, मैं माई ना मारब तोका मैं। तोहार माई ऐसे हवे, तोहार माई आई, नहीं तो तोहार तो मेहर लागत यहाँ। जिन बोला ज्यादा। ना, हम मेहर रहत है, कहाँ रहत है, चली आए। बुढ़वा घर में पाई के पटाई ले हो, रुपया दे के भाग चली आऊ। तू ही पटाए हो, तू रुपया लेहे हो तू। वही बुढ़ाना पैसा गिर पड़ी, ओकर मोछा दाढ़ी से जाबो, हमका सब नहीं। तबे हम आए हैं, तैयार। ए माई, माई, हमार बतिया सुनबू? यार देखा। माई। एकर देख, पहिले कब से लड़त है, ना, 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 बबुआ का निकाह दबा दे। डरियरवा, बियाह कइ के लिया दे बाटे। चल, तई, तई, तई बहुत ये, तई। ए, छोड़ रे। ए, छोड़। तेरी बुढ़िया की बुढ़वा मार। अरे भौजी। चाची। कहाँ से आया? तुम मजा लेबे? बहुत सही। बहुत सही, मारा, मारा भौजी, कपार फट जा। मारे का मुड़ा। अरे छोड़ो जी। मार। जाए दे। जाए दे चाची। मारा भौजी। बहुत सही। मारा भौजी, कपार फट जाए। अरे यार, हाँ, बहुत सही, बहुत सही। ए भौजी, मारा कपड़वा फट जाए। ले, ले, जा, मजा। सही है, पटके रहो। बुढ़वा उड़ जाए। इसे आज लिया बाटे, मुद्दा। मेहरारू। अरे, बहुत सही। झगड़ा होता है ना। हाँ। इतना भौकाल मारा। हाँ, हाँ, सही है। वो जा पुलिस बुलावत है। छपा दिया तब आई बुढ़वा लगे। मारा, मार। जिन करे। अरे, ये सब ना करवा बता। वही चाहे जो पटके रहा भौजी, छोड़ दे। छुड़वा पटक दे। तुरंत ही। अरे, तुम का करे आया करे? भाग, भाग, भाग। बहुत बड़ी बुत। अरे बेटवा, इनका सबको शांत करवावा ना। हम ना शांत कर पाए पाओ। हाँ। बुढ़ाई जा गए, बियाह कैले हैं, के शांत करवाए, बतावा? अरे बेटवा, मान ले बियाह कैले है ही ना। बियाह करे झोला, हम का करी? तो बेटवा, तोका समझावे चाही ना इनका सबका ना। समझाई? देखा था कैसे लड़त यहाँ। ओ हमार माई आई, के का समझाओ जाई? अरे तो उनहू समझाए दो, उनहू समझाओ, दोनों जने ता महतारी है ना। समझाए पाओ, तू समझावा। का करी? मारा ही लड़त यहाँ। दू जने में से एक जनी मर गया, हमारे झंझट छूटे। चलो छोड़वा दे बेटवा, आवा। ए, छोड़ रे। छोड़। ए, तूने झगड़ा जिन कर रे। ए, चल, उठ जा। हट बुढ़वा, हट, हट। दहिना हमरे बाबू जिन मारू नहीं, देखा था बेटवा, ता मेहरारू है ने। हमार मेहरारू हुआ, तब मारत बे तो। देखा था, हाँ। छोड़ दे, चल, छोड़ दे, छोड़, झगड़ा जिन कर। तोहार दाढ़ी पकड़ औकात में रहे, तू बता देता ही। देखा बेटवा, ये करौबे तू। कुछ ना, का करी? और का, ये तो मेहरारू है, ये सिखाए हैं का? करी, हमरे मेहरारू, हमार बियाह कर गए। देखा था कैसे मारत है ना, देखा था है का? दाढ़ी पक के तोहे शरम ना लग, बड़ा बड़ा बेटवा जवान होई गया तो। बियाह करे, हाँ, शहनाई का आवाज सुने, ये सुना। बतावा। बेटवा, जौन होइके रहा, होइन के बा। हाँ, जौन होइके रहा, होइन। ए, चुप रह, चुप। देखा था मेहरारू वो तहारी। हाँ यार, हमार कहा मानती है कि भगा दे। ए, हमार पतोह वही ने। आ तो छोड़ देते, आज बाद इनका छोड़ब ना, इतना समझा दिया इनका। अगर लई आई है, कायदे से रखे। मारे मार के खा जाऊ तू। और अपने आप झगड़ा ना हो चाहे, जौन कहा, सुना बेटा, पहले अपने मेहरारू को समझाई दिया। का समझाई, का समझाई बतावा? उनका समझाई, उनका लिया, यही तो मतलब एक दोनों जने एक अरे नौकर जाटे का करे? हिने बुढ़ा जात बाटे, तू बियाहे करत बाटे, तोहरे से बड़ा, तोहरे सामने बेटवा खड़ा है। बेटवा इतना ना बुढ़ा के, अबे दम है शरीरिया में। चल लेके हर जुआ जोत दे, वही नाद दे जोता। हाँ, तो जोत लेबे वो। जा यार। सुना हमार बात, बहुत ज्यादा तू बोल रहे हैं, दुन्नो प्राणी हमारे घर से निकल ले तू। बस, ये तो करेजे में रहा हाँ, ना। अब ये निकल ले। ये दिन बोल। दुन्नो प्राणी निकल ले घरे से मेरे अब तू सब। बियाह करे बाटे, इहे करे खातिर। तो हाँ, जब बियाह न रहबे सही तो निकलिन जा घरे से मेरे फिर। हमसे गलत ही। गलत ही है, हाँ। देखत ही मारपीट करे, हाँ। तू गलत नहीं है, तू लिखाया है का? तू लिखाया है, बनवाया है? ए, लिखाए थे हम ही नहीं। बाप बनवा, तू नहीं बनवाया है। तो बाप बनवाए तो बाप चला गया तो हम तो बाटी अब। आजा बनवा के बाजा खीसा पूरा हम सब ही का करबा तू? तो कौन प्रूफ है तोरे पास आजा के मतलब ले है? हाँ। जा जहान कर बाप गवा बा, उन्हीं इज्जत चलाई ले। सौतेली माई यार ना मारे वैसे नरक मचाई। नरक मचाई। हम तो कहते सुना, इनसे सबसे पीछे छोड़ाओ, चल। जब से आए पहले हमार बतिया सुन बे। हमार बतिया सुना, जब से आए ना ललउआ कलउआ ताका झांकी एका मारत रहा। तो हम वैसे स्मार्ट है, नहीं झांकी ही ना। जा, जा, मार, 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 गिर गया तोहरे ऊपर। उहे बतिया तो हमहू कब्बे से कहत है, बोला जी, इनसे सबसे देख ले, ता मेहरारू, तनिको उकरत है। करत नाई, तू का पटावे बरे खुदै लखे रही, हम आइ गया त कर छरछरी लागत बा। अरे। हे ज्यादा बोल, एक लापट मार। ए खुदै सोचत रहिन पटावे बरे, जब हम आइ गया त भाई मार। बोले, तोका ना पता रहा का ई बात है का? हमका ना पता है। अरे यार, तोका का बताई, जब सोवत रहे, जब ना बिया लिया है ना, खुदे आज रात रात में चदरा खींच लेत रहे। अब हम बताओ तो ही, हल्ला ज्यादा ए, बताओ, ए, अलग जिन लगाना, एक जानत रहे बुढ़ाऊ, तोका तो हम अपने बाप सम्मान सम, तू हमका इतना बड़ा कलंक लगाई दे, हैं? करे, उ है बुढ़ाऊ जब से बुढ़िया हर जाए, यार, तुम्हारे यहाँ हमार जिंदगी नरक कर दे रहे हैं। तू सोचत रहू जनन के बियाह न होय। अच्छा बाबू, तू सही सही बता, तोहार हम चदरवा खींचे रहे? ए, रतिया ना खींचे रहे मा चदरवा। जा तू बुढ़ावती में तू छठिया, इतना बड़ा हमरे ऊपर कलंक लगा दे। दोनों मिला के आगे अपन सबका लागे ना, जोन कहा हुए मान ला। ठीक मारा बेटौना से ना बताए हम। तू जिन बोला माई, ए माई, तू जिन बोला। माई, तू जिन बोला, जब से आया हमारे घर एक नाश कर दे यहाँ। जब इहै बात रही ना, त इही के लायक रहा होता, हमका का लेता यहाँ झखरम झेल आई बारे। अरे, हम ना जानत रहे, ऐसे मतलब है। तोहार दुन्नो जने कैसे पहिले से रहत, तू ही रहा होत। का चाहत या हम दुन्नो जने लड़ जाए, कट जाए, मर जाए? नहीं लड़ा जे, तू दुन्नो परानी जा हमरे घरे। तब का झगड़ा लगवावत बाटू तू? हाँ, तो हमरे घरे से निकल जा, हमरा है ना दे। दुन्नो जने भैया। कहाँ से ले आ रू घरे तू? हम ले आए होई चाहे ना ले आए होई, तोहरे बाप के है। इनकर मौत शांत करवाए ले यार। सौतेली माई हम शांत करा देब। देखा, देखा, सही से रहबे तब घरे में रहबे, ना भाई दुन्नो जने चला जाए यहाँ से। एक काम कर, जा बोरिया बिस्तर बांध, चला। ना जाबे, ना जाबे, एकर डेर पारी का, एकर डेर पारी। हाँ, हमका बना ये किचिर किचिर करा सुबह। सुना, सुना, हमार बात सुना बेटवा, हमार मेहरारू उनका बने के ना खिया, इतना जान ले। हम ना तो, हम तो ना खियाऊ। तोरे मेहरारू क हमहू बना के ना खियाऊ, इनकरे मेहरारू क हमहू ना बना के खियाऊ। तो दू चूल्हा कर, एक कियो से अपन बनवा खा, एक अपनो सब बनवा खा। मुर्गा, अपने सब मुर्गा भात बना के रोटी खावा। अरे, हमारा जांगर ना घट के, हम आज बकरा मंगाऊ, जा बनवा। सुना, झगड़ा जिन करत जा हमसे, चला जा भैया, हाथ गोड़ जोड़ी, झगड़ा जिन करत जा। सुना जा भैया, जा, तू सब आपन अलग होइ जा, हम सब अलग बनाओ। हमार हिस्सा बांट दे। हम बांट देबे हिस्सा। हम दुनो परानी ओमे आधा ले ले तू, आधा हमार रहे दे, आधा ले ले तू। ऐसी बहस करना है, ऐसे मूर्ख है तोहर बाप। समझल में हाँ यार, तू सब गड़बड़, गड़बड़ यार। देखत ता बुढ़ा अरे यार, जब से हम यार बियाह कइ के लेके आए हैं, तब से यार लड़ती नहीं है ये सब यार। चुप रहा, ललौआ कलौआ त और घर में फूटन डालत ही भगवती गाड़े। फूटन ना डालते हैं। हम देखी थे रोज, जब देखन तब झगड़ा लगावत रहत, झगड़ा लगावत रहत। यार, काका, इधर आवा। एक बात है काका। हाँ। मेहरारू बहुत एक नंबर के लिए आई, यहाँ झगड़ा तो होता। अरे भगवती गाड़े, हमारे घर में झगड़ा होता तो का छिनराइन लगी है? ए, तू देखे में एक नंबर के लागत हो। तब तो रोज झांकत रहत खिड़की फाड़ के। इन्हें ना होतन झांकन? हाँ, इन्हें तीनों चारों मिला रहत, जोन पे लड़ाइया मचाए। काका, कहाँ पाया है का इतना? अरे बियाह कइ के ले आए हैं, कहाँ पाए? जने फेंकी रहने से लेके चला आई है, इसे बतावा तो कहाँ पाया? लेकिन काका कुछ भी हो, लेकिन मस्त है चाची। हाँ, सबा सही कहता ललऊ, तब एक झांकत का? अब तोहरे की ना तो हम बुढ़िया ही ना, हम तो स्मार्ट ही, तब सब हमका झांकत ही, बुढ़वा हमका कौन हम सब लखा भाग जा, कल भाग जा। हम ना जाब अपन मनसेधू छोड़ के, मतलब, बियाह हम करे लग भागू जाए, इतना मार मार हम ना सहे जाए वाला लऊ। नहीं काका, हम सब ऐसे ना करब। गाँव देश ये आई है क्या? हे सुना, ये जैसे तोहका पटावत रही ना, वैसे सोचत यहाँ हम भाग जाए। हम इनकर मोछा उचार लेब। हम तो रहब जौन पका में इनकर हम मोछा उचार लेब। हम ही रहब। समझब नहीं? सही कहा दो भौजी। ए, इनका सबके ज्यादा मजा आवत बाटे, चला आया तमाशा देखा तू, समझ ले भाई, मार डाउब सब जने की। का बाटे, का बात तू आ गया, बहुत मजा एका, एका मारे, एका। ये एदी, एदी का करी? आ, ये है साहब। लड़का है, ओका जाए दे। ए चाची, ओका जाए दे। अरे यार, अरे शांत रहा, झगड़ा लड़ाई जिन करा। अब गाँव हल्ला मचउबू त हमसे आउब ना, गाँव के मनई यही। पट्टीदार है तो। करता ही है, झगड़े रोज लगावत है, हम आउ जानी। पट्टीदार के इन्हन सारे नावत है, मजा ले आए यहाँ। मारे, हमरे पूरा से काट गवा बाटे। खतरनाक है। खतरनाक। पटाई ले तू हमका बाल के बहाई दे, बहाई दे, बाल के बहाई दे, पटाई ले, निकला लगवा, कलगवा, इन्ने पटाई दे, हमका बोरा में भर के बहाई दे। ए, एका शांत करवाओ। यार, एका शांत का, अपने मेहरारू नाई को दाई कहा था यार। अब आवाज ना निकले, चाहे सुन ले, अगर रहे के बा हमरे तो। हम ना बोलब, एका मारे। सुना है बेटवा, तार महतारी हैं। महतारी हैं तो बुढ़ाई जाए, तू बियाह कर लेबे, जवन जवन मेहरारू। अरे यार, बुढ़ाई जाए करे तो महतारी वाह बहन, तो इनका समझाओ चाहिए ना, अपने मेहरारू ते समझावत नहीं, उन्हें शांत रहा है। इतना दिन से लिया ही, तब से झगड़ा होत बस, समझौते यही भाई। लेकिन काका, इनका देख के फीलिंग ना आवत बा महतारी वाला। देखे के बाद एकदम देखा। का तो तू बताई? का चाहता है? मतलब यार, तू सब आए हैं यहाँ शांत का देखा दोस्त है हमार, बहुत बढ़िया के है, बियाह के है, लिया आया। देख ले, झगड़ा जिन करा, देख ले। है ना? ये से दे चाहे इज्जत ना, देख ले। ए सारे देखत है का, यहाँ का कहत है? भाई दुकानिया पे आए, चाय पिए, हमका बाबू, तोहरे गोड़े लागी, तुहिन तखनिक बोला है, हाँ, जब भगवती का नहीं, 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 बहुत नीक यहाँ भैया हमार बहुत बढ़िया लिया है, हाँ। हम तो नाहीं देखे छिनराई करत, तोहर कहाँ अरे, देख के पक्का छिनरा है। ये हमार बहुत पुरान दोस्त हैं दुल्हन। देखे, देख ले कैसे इज्जत करता है, देख ले बेटवा, देख ले। लेकिन झगड़ा जिन करा भाई, जाने? हाँ। भाग जाए। है, बहुत बढ़िया मेहरारू लाया है, ई बात ना, लेकिन झगड़ा अरे तो मेहरारू बहुत चुन के लिए आई है ना। सही बात ए है। बुढ़उआ, अगर दू जनम झगड़ा होत बा, तिसरकवा बोले के जरूरत ना, ना, तिसरकवा मारा ही खात है। समझत में आई? काहे बरे मारता भैया? हाँ, जौन तू आ, यहाँ अरे हमार टपक पड़ा है। बा पुरान दोस्त है, समझावत। बुढ़ा ना, तोहार इज्जत करत बाटी। अबे तू मारत बा भाई, हम मारत तो तू बचाए ना। ना। तोहार ये काम आटे, तू जितना नसीहत देख रहा दे दे, हाँ, तू जा निकल जा अपने घरे। अच्छा, ठीक है भैया। गेहूं के साथे काका घुनो पेरा जात है। ठीक है भैया, ठीक, ठीक है। हाँ। भैया रे, जितना दर्शक है, ललऊ कलऊ 09 कॉमेडी जोन देखत है हमार सबका, हाँ। बहुत अच्छा लागत है भैया हो। लेकिन हम ई कहब कि जेकर विवाहिता औरत अगर खतम होइ गया है, बेटवा जवान होइ गया है, तो दूसर मेहरारू लियावे कोशिश जिन किया ना, इहे ढंग होए भैया, जैसे होत बा यार। हम तो ये कहब बार बार आप सबसे भैया, और लाइक कइ दिहा, सब्सक्राइब कइ दिहा। इनकरी के नाय माई रही तो गाँव वाले के रहे न देही, इनकरी के नाय बाप देखा जवानी में बियाह कइले है, बेटवा जवान है, पतोह जवान है। और भैया मजा लेता है पड़ोसी। हाँ। और भैया, रउआ सभी दर्शकों से हमारा नमस्ते है। ये जो है मेरी सास बन के आई है, मुझको आज बहुत पटक के मारी है। हाँ। बताओ। और भैया, ये रोल में हम लोग कर रहे हैं, रियल मत मानिएगा।